का बा, का इतना हाँफत है? अरे कुछ ना, वो गोरू पर रहे ना एक खेतवा में। अच्छा। तो उहे हम उहे हाँक के वहीं आवत ही, दौड़त के आवत ही ना। जरूर कोई ना कोई खेतवा में देख ले। ठीक है, जा। अबे कहाँ गया बे? जहाँ मिलिहैं आज इधर से उनका कपार फोड़ डाला। कौन है रे? भौजी, ये दिनेश भाई हन का? हाँ भैया, हन तो का भा, कौन कमवा है? मोबाइल चोरा के लइके भगा। भाई भैया, आधा घंटा से खेते में गा है। अच्छा। ना, उनका पहले बुलावा, ना तो आज बहुत खराब हो जाए। अच्छा रुका, तुसे बैठे जाते बुला ले जाए के। अच्छा सही सही बताया, मोबाइल पे से कहीं छोड़ के भाग गया है ना? रहा नहीं जाता। अरे तो दिनेश का स्टाइल। ये खुशबू की स्टाइल है। मोबाइल कहाँ बा? मोबाइल चल दे, चल। निकाल मोबाइल दे। हाँ, पैसा। अरे दादा रे। आज तू दे दे। ना देहो तो आज धस का कपार फोड़ नहीं। शाबाश बेटा। ठीक है भाई, पैसे मिल गए ना? हाँ। मोबाइल मिल गए ना? हाँ। जा, जा। चला। चोर सारे। अब तो दारू मंगा के तेरा चोरी करे लाग गया। हेलो दोस्तों, अगर वीडियो अच्छी लागत हो तो लाइक करें और चैनल को सब्सक्राइब भी कर ली हैं और शेयर भी कर दी, कमेंट भी कर दी हैं। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भीम।